आवे धुआं उड़त हो, खोखत आवे ना। अच्छा, वे राम खेलावन। जय राम। जय राम जी की। कहाँ रहो हो? बैठो, बैठो सब। अरे भैया, कहूँ दादा तोहरे ना आ जाए हो। नहीं, बैठो। बैठी? बैठो। वही तो बोलिए, वही तो बताओ। अरे नहीं, अभी आए पाए रहने यार। अच्छा, ठीक बात। तब और का हाल है? बढ़िया है सब। अच्छा। तो ये कहाँ हँसुआ हँसुआ लइके टहरत हो? अरे भैया, दादा हमरे कहिन जाओ सार, वही किनरवा वाला मेड़वा के काट डारो। अरे बस वही बाबू। अरे भैया, का बताई, अरे उ सार हमें चाय पानी कुछ ना दे, कहिन जाओ और निकाल के खरैबो काट के सार। तो कितना निकाले हो? अरे का बताई, चार छप निकाल मर्दे, का करे रहा, मिल गया यार दुआ सारे। अरे का बताई, वही होई गई क्या चिलम। हमहू के ना तिनको बतायो। अरे का बताई राम खेलावन भाई, गड़बड़ाई गए। मारे पूरा चौपट कर। अरे राम तो बताई था, तू रहो ना, मौके मिलो ना, हमारे हनार मछली हो। बस। अरे का बताई, तू हियाँ रहो। तो आज हम यहीं बैठा रही है। और हमरे भरपूर चढ़ी रही और तू ही खेरत रहे हम। इनका ना खबर कियो कि लाओ चिट्ठी एक ठो भेजाई दी। अरे का बताई राम खिलावन भैया, मजबूर हैं हम यार, वही टाइम पर का बताई, उन्हीं कुल लाए सारे और कहें चलो। चंपारणवा रहा कि वाला रहा? देसिया हो, देसिया। यह वाला? अरे का बताई, मजा आई गयो। अरे गुरु, मजा, मजा। हाँ। अरे वो मजा, हम सोवत रहन वही खेतवा मा परा। तो घसिया ना इनका हिसाब से ज्यादा पेलबो करी हाँ। अरे ओका सारे का आज हमहू पियलब। चढ़ी हैं। गांजा भांग चढ़ी हैं। हम तनिको भर न पाछे हटा। हाँ, जाने रहो भैया। हाँ, तो कुछ बचा के लाओ आज। हाँ, अरे मिला रहे सारे। हाँ। नसाने धुत भाई खींच लिहा जबिया।